पूरा गाड़ी सत्यानाश हो जात है। जय राम जी बिगाड़ू। जय राम भैया, जय राम। कहाँ रहे हो? बस यहीं आए रहन, तोहरे लगा थोड़े काम रहा। अच्छा, अच्छा। हाँ। कहो तो हलिया? बढ़िया है हलिया। अच्छा, अच्छा। अरे, ये आए रहनी कि चला चलते हो, हमरे दुलहिन का आन लउते हो। दुलहिन का? हाँ। कहिया हो? आजिन। अभी यह साइकिल हमरे है, जनते हो। तो पहले जनावे के चाही भाई। काहे पहले जनावे? हाँ? अरे पहले बताए होते तो तई कपड़ा उपड़ा प्रेस कराए ली सुतारे। अरे तोहरे मोटरसाइकिल रहा तो सोचे ना कि चलते हो, अगवा तू चलौते, पीछा हम बैठ लेती, और बिचवा में पिछवा वे बैठ लेती। वो तो नाहीं फर्क पड़ी, चाहे जहाँ बैठ ले हैं, उससे नाहीं फर्क पड़ी भैया। तो चला चलते हो तनी भर। तब जैसे पैसा वैसा लाए है, तेल वोल डाले के पड़ी। तेलवा ना आए है? तेलवा ना आई है। अरे 5 किलोमीटर तो है। नाहीं, मगर तेलवा बगैर डाले ना चल पाई भैया। लिहा चलते कोनो भी। नाहीं, तेलवा डाले के पड़ी। हाँ। और पैसा कितना धरे हो? अरे रखे हैं, 300-400 रुपया है। 300-400 में तो कहाँ ठिकाई, कम से कम 500-4 रहा। अब अगर तो नाहीं चलत है हमार भाई। नाहीं, दारू शराब पी के हुआँ नाहीं जावा जाई। चलो तेलवा डलाइ देब, चला जाए, हाँ? तेलवा डाल दियो, पियावे के पड़ी भाई, चाहे उ वह पिया दियो कच्ची वह। चलो अच्छा, देखे तरस तुम। हाँ, चलो, मगर बगैर पिए नाहीं चलत है हमार। ठीक है, ठीक है। हाँ, अब दूसरे को तो जवाब दे दी, नाहीं जाई, लम्बे साइड है। मगर अब तोहार बात है भाई। हाँ। घर के बगली घर है, ना सुनब तो कोनो कामे आइबो तू। वो तो बात सही है। तब चलो, अरे, मैं कौनो कमी ना है। हाँ। आओ, चलो, चलो। साइकिलिया तो हमार के उठा ले जाई। साइकिलिया कोई ना ले जाई, हमरे घरे ही साइकिल के ले जाई भाई। अरे भैया, 5000 का लिहा ना साइकिलिया। अरे हम मुँह मा मूत मारब तो साइकिल छू ली तो भाई, तू काहे परेशान हो? ठीक है, चलो। नवई गाड़ी ही ना। हाँ। ये कुछ मिस्टेक होइ गया, चाबी नाई कटत है, हली कट गया। मारो कि का, चलो, दाब पे चलो, काहे तू टेंशन लेत हो? बाहर से अब बैठाई लेके आई थे, कौन दिक्कत है? वही अगले गौवा वहीं मिलत है ना, वहीं चलो ढबले तेलवा डाल ली। हाँ। और वहीं चलो दो पन्नी ले ली तो मार दी। ठीक है, ठीक है। हाँ। आराम से चलो, पहली बार चली थे, देखो ना, कौनो दिक्कत ना हुए। वह वादे चक्कर आए रही, तो का कहा जाता, पहल पठौनी? पहल पठौनी, हाँ, पहल पठौनी। हाँ, तब वह पहल पठौनी, हाँ। ये है कि दारू शराब पिए रही थे ना, हाँ। कोई थाह नाहीं पाई हमें। नहीं तो क्यों जान ना पावे, नहीं बेइज्जत हो जाए। हम ढेर दिन से पीते ना भैया, हाँ। ई कच्चे उच्चे हमरे ना जान पड़ा था कुछ हो। अच्छा, अच्छा। हाँ। नहीं, तो तू पी ली हो, हम तो भाई दारू शराब का हाथ नहीं लगाई थे। मार लियो एक पन्नी भैया। नहीं, कुछ नहीं, तुम्हें पियाई दी थे। और चलो, कायदे से रहो इसी। देही के दर्द पीरा दूर हो जाई। हाँ। ए बिलान दास। काहे रुक गए? ठेकवा ही है भाई। अरे चलते हो अब्बे, तनी भर अगवा कहूँ पी लेते। आगे, आगे ना, अब थोड़े दूर गाँव बचा है, बीच में ठेका है, क्या निबंध किया हुआ तब? तब एक काम करो, चलो जल्दी ले लियो, जो लिए। आओ भैया, आओ, आओ, 100 के चार, 100 के चार। 100 के क्या छपरी? 100 के चार, 100 के चार। छाटो बीनो, छाटो बीनो, 100 के चार लियो, नमकीन फ्री है। 100 के चार नमकीन फ्री? हाँ। तब कै पन्नी दी? कै ले ली हो बिलान दास? अब कै काव लेबो, हुआँ रिश्तेदारी जाए था ससुराल, एक ठो पी लियो भैया, ना बेइज्जत हो जाबो। एक ठो ना जान परी भाई कुछ। हाँ? दिया ना कुनकुनात है एक पन्नी में हमार। तब? अब कम से कम 100 का लियो भाई। चार ठो लियो बा? चार ठो, हाँ। और नमकीन यो रही, बगैर नमकीन के कहाँ ठिकाई, बगैर चिखनक नाई ठिकात है दारू। दे दियो भैया। ये छपरी पैक करो चार तो। एक, दो, तीन। सर यार, गिनो बेईमानी न किहो भाई। तीन, चार। घतोइया दे दियो एक ठो। घतोइया, घतोइया, घतोइया। गिलासवा कै ठो दे दी? यक्कै। दो दियो हो। दो का करबो हो? मार दियो कुल्ला। नहीं, हम नहीं पीबे। नमकीनिया यक्के फ्री है, तू है दो दे दी थे, जान। और घतोइया दे दे का? कमान? यह ठो। वो का हम अपने बप्पा खरती बचाए हैं, राय दियो। ये का दियो? पैसा दियो, पैसा दियो, पैसा दियो। पैसा लाओ, पैसा। हेलो। हाय। खत्म होइगा मतलब हो? हाँ। अच्छा, अच्छा। चलो जल्दी, अब लेट अपने सार मारे लिया थे हो। लेट ना लगाओ। लो तो मार दिया जाए। यही पीबो? यही पी ली। अरे तो कहूँ सइडिया कोई सी कहूँ बैठ जाओ ना, क्यों आवे दो तमाचा मार दिए। हाँ, यही तरह तरह पी ली भाई। चलो पियो जल्दी। जब यहाँ निकाल लो, नहीं कोनो लेके भाग जाए सार। बेवड़ा सारेन का भलाई पछताइत है, बेइज्जत न कराई दिए सार हम्मै। पियो यार, जल्दी पियो, निकरो भैया, अबे बहुत टाइम होत है, पियो, खोलो जल्दी। बेगर दारू के नाहीं कहूँ नाते बाते में जाइत है। हाँ, दारू ले लिया और पी लिया भर पेट, तब जाब। या का करे तू धरत हो यार, जब हम नाई पी खाई थे तब कौन वोका फायदा है निकारे, दुइ ठो गिलास ले, वो 1 रुपया चला के। निहायत तो गिलास का अच्छा पन्निया मार दी। अब जो मेर मना कहा तू मारो, हमसे नाई मतलब है। और भैया चली हम। बड़ा टाइट माल है दोस्तवा। मजा आइ गए, हाँ। हमें लगता फुलवे है। अरे बिल्कुल, एक पन्निया बचाए ली, भैंसिया बेलात रही, तनी भर छिड़क दिया सझवा के। कहाँ? घरा। अच्छा। हाँ, बहुत बेला भंडा बहुत काम करत है। अब वोका कुल तू ही जानो। तनी भर छिड़क दियो तो, लियो नमकीने खा लियो। हाँ, नमकीनिया तो खाबे करब। रस्ता में रस्ता आई जाइत है, यही लीक है। तो भाई देखो, दरुहन का पता रहत है कि कहाँ कौन चीज ठेकी है रहत है। हाँ, सस्ता सस्ता, और माल ठीक दियत है। हाँ। जल्दी मारो, तनी जल्दी मारो, निकला जाए। एक ठो मार दियो यार। भाई, नाई मारबे। अरे मार दियो। अरे, कहूँ दिक्कत ना हो जाए हुआँ। देखो भाई, साथे संगरी वैसे एक आदमी सादा नाई ठिकात है। हाँ। लेकिन कुछ हुए ना। हुए ही का, ये तुम का जानते जान भाई? पाओ यार, गंधा यार, ये चोदी। दरुआ जैसे यार, गोह गंधा है यार। अरे कुछ ना, एक पन्नी में कुछ ना जान परी भाई, ये तीनों चारों पी लेब, दिया ना हिली हमार। चलो ठीक है, लेकिन विश्वास है कुछ नहीं हुई ना? कुछ ना रे, जरा सा दिया ना हिली, तू पियो बताई। मारो खट दे। अब तोहरे कहे पी ली था आज, नहीं पियत ना आए। पीबो ना, कैसे काम बनी भाई? यार बहुत, अरे यार जैसे तेजाब है यार। माल बहुत एक नंबर बनावत है, कसम से बताई थे। ओ, नहीं, नहीं, दो ठो, एक ठो बचा है। पानी है हो, ये ला देखी तो। तब यार रस्तों में कम पड़ जाई हमें। कुछ ना दियो, नहीं मजा आवा यार, हल्के से कुनकुनान है। अब पीत है तो पी ली ठिकाने से। पी लो, पी लो, पी लो। गंधाई तो है ये, जोन गंधाई कोई कि ना? पी लो। पी लो, एक बात यहो जाने रहो ना, अगर पठाइन तो फिर बात बगत जाई। बात बगत जाई, अरे ना पठइहैं, मुँह मा मूत मारब यार, क्यों डराई था? बार बार मारो पकड़ के। चलो तो बताई। हाँ। तो ए, नमकीनिया ना हुआ तो धई लेते हो। मेरे को वो अब फुफ्फा फुफ्फा कह के दौरी। खाए नमकीनिया धरे रहो। हाँ, लो, लो, लो। ना, ये हमरे ऊँच परी, एका का करे धरबो, एका तू जेबिया में धई लियो। और अब जौन है खायो ना, दे दियो। धई लियो, धई लियो हम ना। ना, एका तू ही धई लियो, हम ना धरब। धई लियो, धई लियो। चलो। पकड़ो तो हथवा भैया। हथवा यार, ई लबड़ाइत का है? अरे बहुत मजबूत दारू रहा, कसम से बताई थे ना। अरे दारू दे दीस, आग दे दीस भाई। अरे यार, गए देखो ठेके वाला अपना भाग गए भाई। गड़िया हम चलाई? कब्बो नाई चलाए हो, धोखा ना हो जाए भाई, एक्सीडेंट वक्सीडेंट हो जाए। अच्छा ठीक है, तब चलो। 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 ओ भाई, गेरवा छोड़े दियो हो। बिलहन दास, तोहरे ज्यादा असर कइगा हमें। चलो यार, कौनो दिक्कत ना है, झाट उखाड़ ले, तू बैठो। तब पकड़ मोटरसाइकिलिया। तो पकड़े तो हन यार, गोड़ो थामे बैठो। बैठब नाई, गिर परी यार, टूट जाई नई गाड़ी ही भाई। नाई टूटी। लड़का मार डारी सार, हरामी लड़का है। अरे चलबो, चलाओ गड़िया तो बताई। चलो बैठो यार, नाई गिरबो, चलो। चोदिया करते ना ही हो। चलो, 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 देर ना लगाओ। चलो, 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 चलो। उधर पर भाई लदा हिस खैची हथियार। हाँ? चलो। नुअने बोरा सारन का लायक पछताइत है, हम झूठ है। तो ढुराए ना ढुराए, तो ऊपर लदी लेता धक्का दे। मिलान 10वा ढकिया ली। ढकियली तो है, पैदल ही चलबो यार। अब रुक जा, कुछ जब नरम पड़ी तब बैठब गाड़ी। नहीं कहो आदमी कचर जइहैं तो गड़ियो मार छोड़ लेहैं। बैठो। हम तो कहते लाओ समथाई ली ना। अरे यार, समथाओ ना, चलो भैया, नाई देर होत है बाबू, नाई पठइहैं। हमरे नाई बर्दाश्त से बिना लाए भाई, हम कहीं का आयन है, वहाँ सब अगोरत है, चलो यार। अरे तो गिर ना परी। चलो यार। नाई गिरा जाए, चलो, हमें तोरे ऊपर विश्वास है फुल, चलो। कुंजिया कहाँ है, कुंजिया? कुंजिया? कुंजिया देखो ई। है? है, है। हाँ, मारो। नमकीनिया धरे हो? नमकीनिया है यार, उ यक्के मारी तो ठीक रहा, टाइट होइ गए हो। लगाओ, अगवक लागत है, अगवक लागी यार। जाई ना बिलान दास। चलो ले चलो, कौनो मेर भैया ले चलो, गिरत पर मारो से, ये तरह ना करो यार। यार, ये भाई अभी तो बेइज्जत कराई थी। बिगाड़ू यार, बहुत हचर हचर करुआ यार। देखो भाई, बेइज्जती ना हुए हमार बस। देखो भाई। हाँ। दारू दे दी बहुत नीक। हाँ। लाग गए। हाँ। अभी कौनो मेर का जाने रहो कि पिए खाए हन, हम तो साध के गाड़ी चलाए ले हन इतना दूर। हाँ, हाँ। नाहीं तो दूसर कोई हो तो गिर परत, हाँ, हाँ, मर जात, अपनो मर जात, हूँ मार डारत। हे बिगाड़ू। बेकार हो जात काम। सुनबो? हाँ? मिठाइया लिए के रहा यार, पैसा तो कुल खर्च करा दियो यार। अच्छा चलो ठीक है, जो नमकीनिया है धरे रहो, का जो न लड़का फुफ्फा फुफ्फा कह के दौड़त है, दई दियो भाई। अबहीं बिलान दास देखो, अगर ई गाजिन से बवाल बतवाबो तो हम जाम नाहीं, लौट जा भाई। गाड़ी में पेट्रोल वहीं डाले के, तू से वहीं जना नहा के बगैर पेट्रोल के नाहीं जाई। अच्छा, देखिए तो पेट्रोल भर के जाने मोबाइलियम हुए। हाँ, तो पेट्रोल डाले के परी भाई। हाँ, हाँ। ठीक, ठीक भाई। बगैर पेट्रोल के गाड़ी जाए नहीं। हाँ, चलो। चाहे बंद हो जाए, कौनो पता ना है कि कहाँ बंद हो जाए गाड़ी। ठीक। बस हिसाबे तेल फुलेल डाली था भैया ना। हाँ। हाँ, यह लिए हाँ। कि लड़का सार हरामी है। अच्छा, चलो, हाँ। ठीक है, डलाए दी। और वो जवन है, हाँ। वो कर लिया था, चलाए, चलाए और वो आ गया था पीछा सार। गाड़ी आवत नहीं, लड़ाई दिया। नहीं, लड़ाई नहीं। हाँ, आराम से चलाओ। और बहुत साध के, बहुत मजे मजे गाड़ी घोड़ा चलाई था भैया हम। अच्छा, अच्छा। बहुत डराई थे, हाँ। हाँ। और तो रास्ता नहीं ठीक है। हाँ। कच्ची रास्ता। तब? पक्की देख के शादी ब्याह तोहे करे चाह रहा भाई। हाँ। हाँ। वैसे कच्ची चलत। अरे कौनो बात नाहीं है। और जो कम देती तेलवा ना, उ गड़िया ना। जहाँ जौन है भगवान लिखे रहा वही हो जात है शादी ब्याह। वो मा कौन बात है भाई? रास्ता पैड़ा तो अपना देख लिया जात है। हाँ। देखे आओ जाओ। हाँ। रास्ता पर ध्यान दिया जात है भाई। अच्छा, अच्छा। हाँ। जैसे पक्की रहा थी, जल्दी पहुँच जाओ खट दे। हाँ, हाँ, और का। अब कच्ची रास्ता देर नहीं लागी? लागी, लागी। गड़िया दोनों हथवा चलाओ, नहीं कहूँ गिर पड़ो। नहीं गिरा पर ठीक है भैया। हाँ। अच्छा, कुछ सुकून भवा तब है ना, बहुत तेल लाग गए रहा यार। अब वो असल बात फुलवा रहा। हाँ। और चट दे पकड़ लिया था नटइये भैया फुलवा। हाँ। हाँ। और कहूँ। हाँ। अब यहाँ सरिया किया है मैंने। अच्छा, अच्छा। हाँ। अच्छा, देखो अब नक्शा आइ गयो थोड़े बाकी, चलो पेट्रोल कहूँ डलाई दी। हाँ, लेकिन हुआँ जाए के कौनो मेर के जैसे अनचक पंचा ना हो पाए। एक तो हमरे मेहरारू बहुत जल्लाद ही भाई, जान पाई तो हमार टेंगरिया चीर बहाई दी। इतना नहीं तोहार वही इज्जत है मेहरारू के सामने। हाँ। हो। देखो छेक आई गवा। ओ, नमकीनिया धरे रहो भैया, मिठाइया भरे पैसा नहीं बचा है। हाँ, नमकीनिया है? है, है। अच्छा, तब ठीक है, कोनो बात नहीं। नमकीनिया दे जब, सर पता है, एक है कि दो? एक है। तब दे जब एक ठो है भैया। हाँ, वो है बाड़ा डूड़ा है, और अच्छा। दुलारा बहुत है घर का, मुरहव है, तो दे दिया जाए। चलो, तब चलो, अब पियल के चलो। कहाँ ले जाए खुआंती? गिर परी। अच्छा, चलो, वो भर्रा पिए खाए यार, चलो यार, उड़ाओ गाड़ी यार। हे बिलान दास, ढाबली आते है भाई, देखी तेल हुआ तो यहीं डाल दी। डलवा लो। ए भैया, पेट्रोल है हो? तो लाओ, 1 लीटर डाल देउ तो। एक ना, आधा डलवाओ। आधा में का होई भाई? लौटत में दुलहिन बैठा रहा, कहूँ रास्ता बेरास्ता मोराइ जाए तब। डलवा लो भैया। हमरे होई तो पैदल घिर्राइ ली, अब मेहरारू रही है तो कहाँ पैदल घिर्राइ मिली भाई? पैसा नगद ना है, मोबाइलिए में है। तो मोबाइलिए में से मार दियो। वह 100 रुपया सिर्फ बचाव रहा। वो मोबाइल वाला है भैया तोरे पास? हाँ भैया। और पन्नो लगाओ था वो? हाँ। हो गया 1 लीटर बस, चलो ठीक है। लाओ फट से मारी और निकरी भैया। तो पनवा लगवा ले हो। पान वान ना खाओ, चलो ना, बहुत लेट होत है यार। कमलवे ले लो दुइ ठो। नाही, कुछ नहीं। दुइ ठो कमला दे दे भैया, 10 रुपया मरा जात है यार। अरे भाई, वहूँ चले के भैया। अरे तो चले के तो पहुँचाए दिए भाई, टेंशन न लियो। गंधात कतरा पिए हो यार। देखो बिलांदा, वैसे ना कहो, दारू शराब के नाव न लिहो। हम का करे? कहाँ घूमे आए मोटरसाइकिल लेके, यहाँ लाओ। दी जब ये का धरत भाई? मार दी यार, उनके पैसा तो मार दी। गए। कहाँ स्कैन वाला है? लगा लाओ तो। चलो हो गया, चलो निकलो, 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 निकलो। लाओ कमला, लाओ। दिए थे, चलाओ, चलाओ। बैठो हो। बैठो भैया, बैठो। कहाँ रहे हो? कहाँ रहे न, अब देखो ए, फुफ्फा है, फुफ्फा है। लाओ, लाओ, का लाए हो, का लाए हो, का लाए हो? ई कवन हो? कुछ तो नाहीं लाए हैं, का यार, रखवा, देखो तो, बैठो। तो ना लाए हो? हम का लाए हैं सारे, हमार का तो रे। नहाइत गिरा हो यार। ला पानी, ला पानी, ला पानी। हे भाई, कह दो जल्दी करा यार। पानी वानी ना पी। ले आओ, तनी भरे कुल्ला मार ली, पनिया। ला पनिया, ले पनिया। ले आओ पनिया। पियासा है, इतना दूर से आए हैं। तो और हाल चाल ठीक है भैया? हाँ, और सब बढ़िया है, कोनो दिक्कत ना है। पप्पा दादा सब ठीक है? हाँ, सभे ठीक है। टाइम ना है, तनी भाई जल्दी करके भिजवाए दियो। लियो पनिया। अच्छा, ठीक है, पनिया उनिया तो पियो। ठीक है अम्मा, पानी लेके आए। अरे अम्मा, तो एमे तो हमरे सब झाड़े फिरे जाते यार। भाई, हमरे हैं, यही करो पिया जा। लियो, लियो, लियो बिगाड़ू। लियो, हम ना पिया भैया पानी, हमरे अरे ना पी लियो भैया, हमरे ना पिया। हम ना पिया लाओ, मुँह में काहे पिया लात हो? चूतिया ना पीबो, मिठाई लाई? नाही, मिठाई हम तो नाही खाब, तू खाबो हो? ना, हम मिठाई ना खाब, कोनो वो चोखा चीज बना हो तो ले आओ खाई। चोखा का चोखा का करबे रे? ये परसों बना तो रहा हो, चुप रहो, चोखा ओखा नाम नहीं। दे दियो खाए को तुमने। तो यह जुनिया चटक चीज का करबो? मीठा उठा नाही खाई। अरे, वो नाही खा पियत है। का, ऐसी का? ई का बरे? ठीक है। दारू पिया हो तो रे? अरे, क्या कहा था दारू शराब पिए हन? पूछो इनसे कब। ये बिगड़ुआ का किया देखो। ए बुआ, तार मर्दा दारू पी के आए है। अरे, चुप। अरे, हियाँ रे ना बताओ सारे। अरे साले, बाहर करे है दारू, दारू हो। तोरे दू जने दारू पी के आए है ना? जाए समझाओ। अरे बिगाड़ू, देखो जात है, का करे लड़के हो झूठे हल्ला करे। बुआ, तार मर्दा दारू पी के आए है, दलिद्दरवा। वो हरामी है भैया, वो ऐसे पी के बढ़िया कहे पिए लगे। बप्पा तो बहुत बढ़िया माल लड़का बा, बियाहवा कह दियो। बियाह। आओ, आओ, जल्दी आओ, जल्दी आओ। ये गिरा जात है। आवत ही ना, आवत ही। तनी हुआ हवास मारा हो भैया। ये तो जल्दी करा यार, चली घरे भाई। हाँ, जल्दी भिजवाओ, भिजवाओ। तैयार करो, तैयार करो। पहले तो उसे जना दिया ना कि भाई जल्दी लौट आ। हाँ? भैया नाहीं पिए है दरुइया पौना, दरुइया ज्यादा ई जौन उनके सथवा है बिगड़ुआ, ऊ पिए है। बलाए लाओ, तैयार हो तो ले जाई। आवत हिन, गरियावत रहिन तो आए। गरियावत ही? काहे गरियावत ही? पिए के रहे जौन वहाँ बताए काहे नहीं? बलाए लाओ भैया। आओ, बलाए लाओ, बलाए लाओ। पता नहीं इज्जत है बिलांदा ससुरारी में हो तो हार। तुम्हें बच बहाई के तुम्हारे साला की कुल हुआ था। या। तो दुल्हनिया गरिया, चलो बुआ। लड़कवा का हाथ है। तब गरियाई ना। बताओ तो हम ना जाबो उनके साथ है घरे। इनको कातरिन भेजबे ना करो। मुड़वा यार बहुत तेज पिरात है बिलांदा, दवाई ले एक बजे। वो कह लिया ना, देखो क्या कहा था। ई का तो इतना दुबराई कैसे गए भाई? तोरे खाना पानी नहीं दिया थो का? खाना पानी नहीं दिया। तबीयत खराब हुई। देखो पी के आए हैं। ये दहिजरा के पूत ऐसे हमार जिंदगी नाश कर दे। ये सारे लड़के ही, कसम से बताई थे। तुहें 50 रुपया दे दी, कवन जरूरी रहा अपने बुआ से बताओ भाई। लाओ तब दियो। ए, जाबे? ना जाबे। समझाओ तनी भर, न जइहें तो जिंदगी बर्बाद होइ जाई, फिर बियाह शादी कर पइबो? वो दरुइया पी के आवत के का रहा है? हम दारू नाई पीत है। तभी वो मुँह वैसे गंधात है दरुइया का। अरे वो सूंघ लिया ना तनी भर। मैंने सूंघ लिया, गंधात है। यही कुल लागे, यही कुल लागे। अब यहाँ चला जा, मोटरसाइकिल ले ले, बिलान दास, आयो तू अपन इधर पे इधर है। हम नाई बाझा। मोटरसाइकिल की धमकी दिया था साहब। सबसे हरामी हमें यहाँ लागत है। का हरामी है सारे? ए भैया। मोहे तो वैसा अब आयो। हरामी कोई बेवड़ा उड़ा के साथे न लावा कर। पर हमें एक पोटा मारा तो सुझा जाओ। अब वो कहते नहीं जाए तो हम कैसे भेज दी जबरदस्ती? दारू पी के आ रही है आने खरती। तो जाबे कि नहीं रे? नहीं, हम एक तो सकरी नहीं जाए। नहीं जाबे? ये तो इतना बहुत हरामी है, मारत है, मैं पी के आवत था। अरे, झूठ बोलत थी, झूठ बोलत थी। पहले चक्करवा गई ना, पूछ लियो, कुछ हम कहे गए ना, पिए खाए रहन, पूछो। ये देखो, मारे है, तो फूट देख लियो। देखो यार, देखो, वो कहाँ निशान बच्चा। देखो ये। पता है, थोड़ा देखो ये। या तो ना हरामी ही ते बिलान दसवा। या हम जानी तो इज्जत बोरे ना आई तोहरे साथे हम भाई। अब तू तो ज्यादा हम अकिल बताओ ना। मने इतने सुग्घर भौजाई हो गए, तू सार हाथ गोड़ टूट डारे मार मार। तोहसे कौन मतलब, सुग्घर हो चाहे जौन हो। ये ढेर मार है ना। मारे नाई रहा, बेडा में फैंस बाढ़ा रहा, तोरे सबके गलती लाग गए रहा तो हम का करी भाई? मने अतना दिन से सब रहा था, आज तक केहू नहीं लागो के वैसे लाग गए रहा। कंटिया ठोके पूरा भुला गए रहा। मारा था। वैसे कूद जात हो, फैंचो तो है ना बिलगर। नहीं, झूठ बोलत है। रो ना, रो ना, रो ना, रो। ए, ई का? मार दे, ई का? तू का? तू काहे छुअत हो? चूतिया। ई झूठ बोलत है। फैंच वैंच कुछ नहीं गड़ा रहा। पी के आवा है, मारी सही दे जरा खोट। एकर खटिया निकरे। तू सार, इतना कहन, लेकिन तू लायक पियाए, पियाए के हमें बेइज्जत कराए। देख, अब पियाओ, पियाए का है भाई, तो का काहे ये हो? जबरदस्ती है पियाई। अरे यार, जब हमारे पे दारू नहीं चलत है, तुसे कहन कि भाई दारू पियो तब बजा। तो हमें तू ना लौटो बुलाई के। जब जाना रहो हरामी है तो का करे लिया? इतना हम रोकेन कि हम नाई पियब, नाई पियब, लेकिन ये कहिस कि बस तनी भर ले लियो, तनी भर ले लियो। अब जब एक पैग ले लिहन तो ओकरे बाद हमार मन कहे लाग। तब पैसो तो ही लिहिस होई। पैसो तो हम लगाए न, ओकर बात ना है। तब भाई तो तोहरे झोरी में ढाट रहा। जब इनके काम आए हैं तो पैसो लगाए घर से। अब कुल हटाओ, भेजबो कि ना? अरे वो नीक है। चली जाओ बुआ, चली जाओ। नहीं, हम नहीं जाओ। उन्हें अंदर भेजो, ये तिरछा नजर से देखा था भाई, भेजो। तिरछा नजर से कहो, गाँव रहे तो पूछ लो, कोनो बात हमरे अंदर कमी है? हाँ, तिरछा तक वो तो अखिए फोड़ देता है। अखिया फरावे लेबे के नहीं हमार? ये नीक है, ये नीक है भैया। बहुत नीक है ये। हाँ। तू अच्छा दादा, बड़के ना बनो। ए, ई का हो, इन्हें काहे नीक कहा तू? हमरे अंदर कोनो कमी ना है भाई। हाँ, तू सो, तू भले दारू शराब पीत खाई तोरे गाँव खोए। मुहा तो एकर हमें हरामी खन लागत है। नहीं। रोज हाँ। ना जड़ा भाई कनो करिया तू हाथ। अबे दोनों जने मारा हरामी जाबो। शराबी कहीं है हम बताओ। दोनों जने मारा जाबो अब ही। वाह, कुछ कहा थी, सुन लियो। नहीं, ये कुछ नहीं कहा थे। कुछ हमारे दोनों बेटा है भाई। आए के डेली बच्ची बच्ची कह के हमें बुलावत। तो इनके साथ जाबे कि इनके साथ जाबे? हाँ। केकरे साथ जाबे? वो हरामी सुहाग रतिया एक दिन हमें मारी, हमारे संग, हम ओकरे संग नहीं जाब। तब केकरे संग जाबे? बियाह होते भाई कि दूसरे के संग जाबे? यस काम नहीं करे चाहे तुम्हें बिलान दास। मेहरा लड़कन का मारा नहीं जात है भाई। तू हमें अकेल ना दियो यार, तू बेइज्जत कराई दियो। एक काम करो, अभी सब बंद करो, अब भेज दो लेके जाई, बहुत देर हुआ था, अब कुल जौन होई रहा होनी होई। चले जा बुआ, चले जा। नहीं, हम नहीं जाबी, मारी दे तेरे को फिर। चलो चलिए, कौनो बात हो, हमरे घरे चली आए। तोहरे घरे का कर जी? मार दे बस, गिर जाबो सार तू अब्बे। ले आओ, हुरदे पकड़ के अब्बे अकेले ठिकाने आ जाए। तोरे ढेर लबलबा दी। मैंने फालतू का सारे हैं पकड़ लिया, घर रह जाए, एक रात तो कौन बचा हो जाए? एक रात रह जाए। भैया, बियाहवा इनसे किया ना, तोहरे अपना किया ना, तो तू काहे लेके जाबो? रही है बनाई है, कहे कोनो बेजा हो जाई भाई। अब वही घरे तकलीफ है तो वही घरे रह जाए, का रात। मने निकम्मा है, अब दारू तू पिया के लायो कि ये पी के आया? अब कैसे पी के आया तू? अब भाई बुढ़वा सार मार जाए। तो हमार बगैर दारू नहीं चलत है भाई, हम रास्ते में से जाए। यही में तू असल दारू बुढ़वा का ये। चुप रहा यार, सबे बताई थे, सुनो, भेजबो कि नहीं भेजबो, बड़ा लेट हुआ तो जाई हम। नहीं, हम नहीं जाब। पूछ लो, जाए। हम नहीं जाब तोरे सारे। हम भैया जाए थे बिलान दास, तोहरे सबके करकच बहुत देर से देखी थे। चलो भैया, तब चली, का करी भाई? वो जब जाए नहीं कहती तब के कब नहीं जाए, जाओ, ना भेजे। सोच विचार लियो चक्कर। हाँ, सोचन विचार। जब वहीं जाए कहती तो का सोच विचार ली? तो मने कब्बो नहीं है कि समझाइबो? जाबो बुआ कि ना? नहीं, हम तलाक दवा दो, तलाक। हमें ऐसे तलाक चाहिए। ये दहिजरा पूत हमें डेली मारत है, हम एकरे संग नहीं जाए पाई। बेइज्जत कराए दे तोरे जा, भाग, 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 भाग। या चल रे, उनाई है। कुल मिला, भाग, भाग। ठीक है, चल। पार लागी भौजी। भाग, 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 भाग। खुश रहो भैया। चली जाओ, नहीं तो मैं बताई का।